हट, देखत है चर जात हैं, मर जात हैं, इन्हन खेते में घुसुरा हैं। जितना त मनई बिया बिसाद न लगावे, उतना त खप जाए ही साँड़े रखावे चक्कर में। 1 बीघा खेत नहीं, वो 20 साँड़। का भा तिवराइन? अरे आई गऊ ठकुराइन। का भा? जौन दुख आपन गावत है, तुहू आपन गावा। अरे, इहे साँड़े से नरक होइ गए बा। खेत रखावत, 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 रखावत नरक जिंदगी। सिर्फ ही इहे जान ला कि बिया, बिसाद, खाद सब बनवे में केस रुपया लागत है। अब चला इनहू के रखावा बैठ। बिया बिसाद खाए में बात करत हऊ, तुहे याद बा केतना साल में ओन्ने गुजरे? अरे बहिनी, याद नहीं बा, फिर हमार तो मान ला बाटे। जब से गुजरा है तब से जान ला कि जब तक शरीरिया ठीक रहत है तब तो जाए के आदमी वहाँ भेज दे, भगाए दे कुल गोरू। और ये हालत में जैसे हम चलत हई, तोहरे तो नाय बाटे ठकुराइन, तोहरे तो नाय बाटे, हमरे रहेन का फायदा, पी के लुंठियान जाई, हम कैसे जाई खेतवा में? हे भगवान। तोहरे तो चला गएन, का बतावे, रहे नीक मनई, लेकिन हमरे त भगवती काटा लेटा रहत पी के लुंठियान, न खेते जाए न बारी। एतनो नीक होए का बहिनी, जे सथवे छोड़ के चला जाए जिंदगी में। सथवा होतेन तो जाए, कम से कम हकौतेन बहिनी। कौनो उमर रही ही। और बतावा, हाल चाल का बा? हाल चाल बढ़िया बा, उहे देखा। तोरे गए रहे सोली, अबे तक बेना तोहार बनाई नाही। अरे हम का बताई अम्मा, तब से हम बनवाए के धरे रहे, पता नहीं कुछ जानत हूँ, कर रिश्तेदार आवत है, नात बात आवत है, पछरवा वाली बुआ रही, वहीं कुल पूरा खांची भर बन दे दी। राकेश का हाल चाल मिली रही? राकेश बहिनी, अरे बहिनी का पूछ लिहू तू बहिनी, कमाए के बिलायत से लौटा रहे। अब यह देखा, ये छोड़ के चला गए, लड़कन के पढ़ाई लिखाई बड़ा की है, चल गए लड़के वहाँ बाहरे, और बाहरे से देख ले, तब से हम कहियो हम छते पर से उठ के देखी थे, सार लिलगाय जात बा। यह तक जब से हम वहाँ जाई थे, तब तक बहिनी जितना हम चली थे, उतना वन्हन चरत है। अरे मोरी माई, तो बात तो सही कहू, तोहरे चले का फायदा? राकेश, अबहिन एक हफ्ता होत बहिनी, देखा यह एनहु खटिया पड़ा है, एक हफ्ता होत बा, उज्जर कपड़ा पहिर के लौटा रहन बहिनी बाहरे से। ओकरे बाद वही खेतवा के बगलिया में, ए बार बहिनी, लड़ गया सड़वा से। खेतवा के बगलिया बहिनी, सड़वा के वो ऐसे समनवा ऐसे दहकावत रहन ओका। हाँ। और धई के सिंगिया तिरछा कई के दरेरिस दिवलिया में हक हक के दुईदा की है सड़वा। अरे बहिनी, ससियल का करबू, अब कितना सम्हारा जाए। एक तो इन्हन भगवती काटेन चर के पगलान है, पेट भर जाए तो जेकर खेत वहू घुलिया में। अब सुना का भा, का भा? जात है नन्ना। पदारथ के बाबू रखावत रहन मचाहना पर। गहन खीरा बोए रहन। हाँ। अब मार कचर कचर खीरा खाए जात हाँ राती में, उहे बेच के तो उनकर घर चलत रहा। अब भाई आए तो सुनबू बतिया ओकरे अगवा सुने, पदारथ के जोन है उतरेन मचाहना से जैसे टर्चिया बारिन बहिनी, उहे टर्चिया से तो ओकर अखिया गए चौंधियाए। अरे मोरी पटके से जौन जौन फुलान पटके से वहीं की। भगवान हो। लटावा हाँ। अरे बहिनी, जान ला कि सफेद तो कमे है, लाल कपड़ा पहिर के सामने से अरे बहिनी, ललकवा से तो भड़क ही जात है। देखे रहो अन्ने ना, उजागिर बाबू के। उजागिर, अरे, साइकिल। जस पटके ना, साइकिलिया लेके भागेन बहिनी, जाए साइकिलिया लेके जस भागे। हाँ, जगह नहीं मिली उनका हेरे। लेकिन इहो बा, एक बार अगर पटक देते ना, तो गिरा मनई के मरबो नहीं करते साँड़। हाँ, ई तो बतिया, नहीं तो कहाँ रहते। लेकिन बहिनी, कुल मिला के नरक तो बा। नरक तो बहिनी जानत हऊ, हमार तहार बा। हमार खेत आ, हम रखउबे करब। ई अभी बतावा, तू बतावा, कौन नियम आई? खेतवा में रही। का करबू न रहबू तो कैसे खियउबू पियउबू केहू का? कहाँ से चले गुजारा? हम का करी बहिनी, सोची तो खेतवा में जौन बोए दिए ही हुए, होई आई जाए के हम काट लेब। हम सकतो घरी दिना भर, दिना भर कितनो मिनहा करा, कितनो मिनहा करा, एको साँड़ जो रुकी जाए वही। जमाना देखा गा बदली। पहिले के मनई हमसे 10 गोरू नहीं राखे रहे, गाय नहीं रही। अरे पहिले के बात छोड़ दे बहिनी, बतिया हमार सुना पहिले। करवार रहेन बहिनी, लड़के बच्चे गाँव में रहत रहेन जौन, तो जब तक गाँव में रहत हन तब तक लड़कियन के बहुत आसरा रहत बहिनी, बल रहत है। करवार अबे हमसे यही मान ला, लड़के बच्चे बड़ा होइ गए, चला गए बहरे। गाय भैंस नहीं राखत रहे, का गोरू ना रहा? अब इस गोरू ऐसे टहरत हाँ बनि के, केहू खेते में चरत हाँ, करत हाँ, कौन नियम आला ऐसी सरकार? का बा नियम ई? बहिनी, हम कुछ जनबे न करी तेकरे बारे में, हम का करी, बैठ के यही घरे में हमरे तोहरे छोट मनन के बारे कौनो नियम बा? कुछ ना। बड़ी बड़ी उथम टीवी में देखा का बा उ हो, ओका बोलत हन ससद। हाँ, ससद वही बहिनी। ससदवा में बैठ के सासत होत हो। सासद, हाँ, जौन होए, वही में बोल का जनी का का पास कर लेथिन बिल सिल। का जनी कीरा बिल की मूसे बिल। देखत हूँ सोलिया। हाँ। इतना मेहनत से पढ़ाए, उनके पंडित बाबू खेते में जाए काम बीनत रही, एक तमाचा मरबो किहन, और इतना कुल ओकरे दिमागी में होइ गए, उ पढ़बे न करे, यस एकदम बही पार होइ गए, हर बार घूमे लाग फेल होइ गए। का फेल होइ गए करबू हो, सलिया। ठकुराइन, देखा, हाल तो सबके उहे बाटे, लेकिन अब का करबू, रखावे तो हमहिन दुइ जनी के है। चला एक काम कर, सुना, चला बिहान तो रहबे करत हू, 2 घंटा हमहू ही आके रोज हाँकी थे। यही खेतवा चली आवा करा अपन दुख सुख। ए अम्मा, हाँ। हम ही कहत रहे तुमसे। बतावा। तू यही कहत है खेतवा के बगलिया, हाँ। यहीं आके दोपहरवा के दुनो जनी खनवा यहीं बना लेवा जाए, चूल्हिया उल्हिया यहीं बा। जौन कहत है, मनसेधू तो आपन निपाते, तोहार तो रही नहीं गए इतना नीक मनई, हमरे त एक ठे बाटे उ मुझौसा। तो हमरे दुनो जनी, सुना, हमरे दुनो जनी यहीं खेते के लगे रहा जाए और यहीं बनाए के दुनो जनी खावा जाए। जौन कहत है, भौरी चोखा साझे के। ई पदे के बात कहू तू। भौरी चोखा साझे खावा जाए, यहीं रहा जाए। मरचौ ले आऊ। हाँ। तीत खाए के बहुत मन कहत है। जानत हो, अबहिन भले उमरिया चली गई, तुहें देख के बला आई त हम दौड़ के सड़वा भगाई। जौन कहत है, अब बला तो दुगुना होइ जात हो, हुलास मारत चौराहत है ना, तो तनी चीज आपन अपने ओरी के मिल गई, तुहू हुई जौनपुर कोरी के, हमहू जौनपुर कोरी के। इतना बड़ा घरा है, अकेले रहा, जैसे साँय साँय करत घरा बहिनी। जौन कहत है, गर्मी बहुत बा। अच्छा, चला जाए, बिहान मिला जाए, जानू। अच्छा, चला, हम कुछ देर में रहब। तू जा, चला, ठीक है। अब कोनो दिक्कत होए त बताऊ, चली आओ, नहीं तो, हाँ, चला, ठीक बा, जा। मिला जाए, चला, ठकुराइन। ठीक।